बतावा ला, 9 बजता और सुबेरे सुबेरे हमार एकदम से पेट कउकियाता, कुछ पाई, कुछ खाई। छोटकी नाई आए रही ना, तबे ठीक रहा, अपने मन के रहे, बनाई लेई, खाई लेई। अब तो बूढ़ा कही, छोटकी बनाए, तू जिन जाऊ रसोइया, तू नीक खाना नाई बनाऊ तू। और हमें जाए न देही, और उहे से बनवाई, उ चाहे लेट बनवाए, चाहे फास्ट बनवाए। अब काउ करी, भूख बहुत तेज लाग बा। छोटका के लगे फोन लगाई, बगलिया वाली देवरनिया के लगा, हाँ, बगलिया वाली देवरनिया के लगे फोन लगाई, देखी कुछ बनाए होती नाश्ता, रच के हमहू दे देती। इतना भूख लाग बा, लगाई फोन देखी, बेचारी बहुत मानत हमें, दीदी दीदी कई बतियात है। घंटी तो जाता। हेलो, हेलो, बोलबे? तुम्हें पूछे थे, बोले के पड़े कि ना? चला, अब जी ना, रच के का, चला, अच्छा। हम उठ के चली जा, बोल। हाँ दीदी। का हो छोटका, का करत हो? खाना बनवत रहे। हाँ, खाना बनवत हो, का बनवत हो? छोला भटूरा बनाए हैं। अच्छा। हाँ। ए छोटका, हाँ। रच के हमहू देबू? आ जान भेज दे। अच्छा, केहू भेज दे? हाँ। यही पानी रच के दे दे तू, देवरनिया हमार बा ना, अबे तक सोई के नाई उठी बाटे। अब जान तू अपने मन के रहा, कुल बनवत खात रहे, और जब से माई आई है ना बुढ़िया, तब से हमार कहत है कि अरे तू जिन बनवा करा, हमें हरकत है, तू खेते कियारी करा, छोटकी हमार रसोइया संभारे। उनका छोटकी चाहे केहू पेट भर दे, केहू का आधा ही पेट दे, कौनो मतलब नाई ना। अच्छा रच के दे भेजवाऊ बहिनी, के के भेजी? तुहई चली आवा। केहू बा नाई तोहरे दुआरवा? नाही। अच्छा रुकी रहा, हम आवत हई ना। हाँ, आवा। यही अपने मड़ई के लगा रहू। ठीक है। हाँ, नहीं तो भाई हमार बूढ़ा पतन के हर आई ना, वो छोटकी भाई घर में बाबा देख लेही तो बवाल हो जाए ना। इहे कहीं जान तू हमार बूढ़ा कहतिन कि जेकरे घरे हम कभो लेन देन नाई करे, शुरुए से दुश्मनी रहा, ओकरे घरे तू लेन देन फाने हऊ, इही के नाते आई त ना आई तोहरे घर हम। चला, ठीक बा। आवा तू। ठीक बा छोटका, रखा। अब तो हमार काम बन गवा, अब चलते कुछ खाई ले, पेटे में चला जाए, आग लग जाए, उफर पड़ जाए, जब मन कहे तब बनवाई, हमें का करे बा। ये सब से हमारा ही नाते लेट खाना बना था कि ये सबेरे खवार है ना, खाई ले जाई खानवा। अरे पेटवा भर खाब, ज्यादा खाब। मोबाइलिया ही धई दे, अउ जाई जवन हउवे, बर्तन लेके जाई, कोई सही जाई। बर्तन नहीं, बर्तन लेके ना, जब तू देख ले तो बड़ा प्रॉब्लम हो जाए। अरे राम हो, जेकरे घरे सम्मा तेल नमक लेवे नाई गई ने, छोला खाए जात है। जा तू अपन पेट भरे जात है ने, भरे पेट चलत है, अम्मा साग लगाउब ने, जइहे दूसरे घरे मांग के खा, जेकरे घरे बोलल चाल नाई। वो केहू भेजत नाई ने, कला जात है, जनावत है, जात है खाए ने, चलत है अम्मा से बतौबे करब हम। ए छोटका, छोटका। हाँ दीदी। दे। हल्ला लइके आवत है, जल्दी से ले चली जाओ। केहू देखत त नाई बा? ए छोटका, छोटका हो। हाँ दीदी। अरे दा, दा जल्दी से बहिनी। हाँ, हला, हमार बूढ़ा आवत है, जल्दी से लेके आ। तार बूढ़ा आवत है, जा, जा, हाँ, तू जा, जा, जा। अरे मोरी माई हो, हमार त काम बनी गया। ए अम्मा। का? हमार आज कुछ मन करता। तोहार कुछ मन करता, हम खेते में से आई, हमें एक लोटा पानी नाहीं मिलत है। कहत है तनी पैसा दे दे, पर्स वर्स टांग के जाई तनी हम बाजारे घूम के छोला भटूरा खाई लेई। पागल देखा तो का तोहार छोड़ा, का कहा जाता है? छोला भटूरा। अच्छा, भटूरा। बहुत टेस्टी आवत है। कैसन भटूरा होत है हुआ? तू ना जानबू, तू सब बुढ़ापा है। तब हमरे पास पैसा नाहीं ने, जौन हम जाए तो ओका का कर तब देवा कर पैसा। तब जाई गाँव भर मांग के खाई। अरे मोरी माई रे, गाँव भर कैसे मांग के खाई जाबो? जे हमरे साथ ये बवाल मचारा जाई हुई कि मांग लेई का? काहे बदे? अरे जौन ता बड़की पतोह है, गई है न उनकरे किहाँ मांग के खाए। अरे मोरी माई, हमार त नकिये काट लेत बाटे एकदम ऐसे ही है। पहले फोन में बतलातिन, हमार बूढ़ा कुछ देतिन ना, तनी वो चढ़ाई बढ़ाई बोल देई। हमार बूढ़ा कुछ देतिन ना, खाना कौन न देइहे, एक आख रोटी दे देतिन बस। ऐसे कहत है? हाँ। करे बनवा थे तब अपने हाथे निकाल खात ना। हाँ, उहे तब ऐसे ही आग लगाई गई है। उहाँ गई बे मांग के खाए। तो जब तू सुने रहू का? हाँ, फोन में बतलाते हैं, सुने रहे। तो झटवा धाई के ऊपर के हम सुना। तू कर तू। उनकर उहे आदतिया ही है। वो कैसे गई कुकुरिया हो? वो कैसे गई है, ओकरे समझ में ना आवत है, जेकरे घर के बोल क्या न होता, लाठी गोजी उठी रही। बतावा, हमरे बियाह के त नौटंकी फाने रहत गए। अरे, अब कैसे उ गई है कुकुरिया? ओकर बताए होतू हमसे पहिले। जैसे सुने तुरंते तौते बताता, सब पहुँच गई जीव लपकी। का बताई? हमरे बिन पारा बंदी लगा रहे, मत खावा खावा ई कुल चीज। हाँ, बाजारे से भी ना लिया के देबू, और रोहन गाँव गाँव घूम घूम खइहे। उनके अब वहाँ बताई थे, उनके आज ना वहाँ बताओ, वो मनमानी होई गए, माँ बेटवा नाई था, उनका यह समझ में ना आवत कि जेकरे घरे बतावा, लाठी गोजी उठे, लाश उठे के नौबत आई गई, ओकरे घरे वो गई रही ना, छोला भटूरा मांग के खाए। पहले फोन लगा के पूछस का बनवात हऊ? ओनाहू माई के साथे अब बताऊ ना कि आजू से हमरे घरे कौनो रिश्ता जी रखो। जाई, जान का। चला, का कर डरात हो, चला वही कूचे दोनों जने मोहना ना। उहे होबई करे अब। चला, का कर डरात हो? चला। अरे बाप, तब से खड़ी ना हो जाता है। आराम से उठा अम्मा। अरे आज खेते में गई रही बहिने में सीट हो गई। चला। अरे माई रे। वैसे तो आग अच्छा ही लगाए कि हमार बूढ़ा रोटी ना देती, नून ना देती, आग अच्छा ही लगाए। आज उनका मऊ कूटब। जाना कभी खाना ना बनाती, हम ही बनाई ना। बतावा, हमार पड़ोसन केतनी अच्छी हईन बेचारो। रज के हमारे भूख लागत, मांगित कुछ नहीं कौतिन दई देती। एक्खे हम बाहर खलुआई हईन, उनका छेदरा भर जाए, केहू के भरे चाहे ना जिन भरे, कौनो मतलब नाई बाटे। बतावत, यहीं खाई ले ना, बाहर देखी ही ना कौनो मिली ना तो बवाल मचाई दे छोटकी। यहीं खाई लेती है। वैसे बड़ा टेस्टी जवन सामान बात ही, बहुत टेस्टी बनावत ही। नंबर एक के बा छोला। बटोलवा देबे नहीं के भटूरवा। अब पता नहीं अबे बाहर खलवा सोए के उठी कि नाई उठी, अबे का भरोसा। कैसे बाहर खलवा, कैसे बाहर खलवा हो? कहा थी हमार बार छोड़ दू। ना छोड़ब। और ई छोला? ए, ए, सुन पहले। ए अम्मा। ए, हमार बात सुन पहले। ते कहा तो बरवा छोड़ के बोला ना, का उपारे हऊ? भाई उपारे चक्कर पर तो है लतियाओ लाते लाते। अम्मा इनका लतिया था, तो से हम टेस्ट ले ले। ते ई कहाँ पाए हैं? कहाँ से पाए का? ई छोला भटूरा कहाँ पाए हैं? मांगे होइए कतौ। कहे तो मांगती नहीं का? मांगे नहीं हम, का बताई? ये कुकुरिया आग लगाए हो सुअरिया। सही सही बतावा कि हमसे जे हमरे बियाह में लड़ाइया कर रहा ओकरे घर से ले हो। का बूढ़ा से बताओ जरूरी रहा का? तो का करी, रोज हमें खाना बनत हूँ का? हाँ, तब तो हमारी तरफ से चुक जाता ना। ए अम्मा, कहा था ना, अब बूढ़ा कैसे, ऐसे इनका कह दे, हम बाजारे से ले आ, फिर जाबे आऊ कतौ। अरे नाही अम्मा, बाजारे से नाय हो, गीता बिट्टी जात रहीन, कहे भौजी छोला खाबू, गई रहीन कतौ भंडारा में, तब कहे हला हे ले रे, एक कटोरिया तू खाई ले, एक कटोरिया अपना ले जाइन है। मतलब कौने भंडारा में छोला भटूरा मिलत है? अरे अम्मा, आजकल के यही नया फैशन चला बाटे, अब पहिले नाश्ता करावत हन, तब खाना खियावत हन। ना, आजकल के मतलब कि हम अब बुढ़ी होइ गए, तो मतलब हमें तुसे पढ़ाई लेत हऊ है। का पढ़ाई लेत है? तब तोहे बात कूचे के पड़ी हमें। का कूचे के पड़े? तो काहे मंगतिन गए रे, मंगतिन एक नाई मांग। का करब, हमार ना भरे, हम मांग मांग खाबे करब। तब बनाए नहीं सके। ए माँ। काहे बनाई? तब तो कहा तू तत रसोइया में जैसे कुलच्छनी है, मार कुल घाट जात है। एक जनी बोला करा। तब तो कहबू कि रसोइया में जात है, त कुलच्छनी है, मार सामान चुक जात है। जब से छोटकी आई, वही रसोइया धराई दो। तो कुलच्छनी हवाई करू। ई बतावा, 10 बजे तक खाना खाई, टाइम बनाई भवा, बा भूख न लागे हमरे? का हमरे नाई भूख लाग बा, तो बनाई नाई सकत रहू, वो नाई उठी रही त। हाँ, तो ठीक बा, त रसोइया हमरे हाथे कह देना, हम रोज बनाई निक निक खाई। देखा, एक तो ओकर गिलास में खाई जाए, चाटा। देख ला अम्मा, हम कहत है ना, अब हमसे बुरा केहू होए ना, बताई देत है। तू सब एक तो देबू ना। बुरा? देख तो देबू ना, दूसरे के यहाँ से लिया हुआ खा, तू ज्यादा बोलत है, से मार दे, हाथ से जिगरा निकल जाए बेइज्जती कराबू। हमरे शादी में लाठी गोजी उठी के रहा। और तोहर ऐसे करता बोरी हाथ लाठी गोजी ना उठे, स्वागत हो। ए, देख ला। ओकर करतबो खराब रहा। और के का करतबो खराब रहा? जब पी के ढंगोला ऐसे ढंगलाने मार के तो ओका कौन गलती बा? तोहार बेटउवन बड़ा नीक है ना, उन्हन नाई पीते ना। हमार बेटउआ सिखाइ दू पिए बदे। ए अम्मा। हमरे बेटउआ सिखाइ दू, अपने भइयो सिखाइ दू, अपने भतिजो सिखाइ दू, कुल के सिखाइ, मार से करवाइ दू, लाठी गोजी करवाइ दू। हाँ। गई रहू तू लठिया थामे ना, चुप रहू तू। तू गई रहू लठिया थामे ना। हमरे शराब बच जात गा, नाहीं तो तोरा जाते। हाँ। ए मुख्यमंत्री रहीन, आइन है नहीं को जब सब बच गए। अम्मा, यहाँ झगड़ा मत कर, हम बेइज्जती हुए। वो बेइज्जतिया करउबे करब, सुनत जा गाँव वाले, सुनत जा। फिर चल जाओ, कहते चल। हाँ अम्मा, इनका कूटा, मैं कूटा। मुँह दबा, देख कैसे बोलत है। मर जाऊँ रे। चल, चल, राज, मर दे। खा लो, लू तब आऊ। जा, जा, बाहर करउ लोग, जितना खाए ना, उतना निकार लू। हमहू फोन कई बताइब अपने मनसेधू से। जा बूढ़ा जा, तार बेटउआ त हमरे सुने, हमहू अब तो है बुढ़ाई दई हम कुछ आई। अब जवन चारों ओरी सुनत रहे ना, यही अपने माई मारे, सो अपने माई मारे ना, अब हमहू चढ़ाई बढ़ाई मरवाई, हमें बारू बार ने, वो बताए। अब ये छटंका माई जवन है, कुकुरिया, एनहु आई संगे। जितना खाए ना, इतना ना निकाल ली। खा ले तब जा, जाब का वैसे ना जा। अब देखा तो इन माई लोगों। अरे, गिलसो चम्मचो तो पड़ोसनई के रहा। वहीं से कह दिल रही, मड़इया में से बोलाइ दी, कह दी आपन लइ ली। ए पड़ोसन, ए पड़ोसन, हमार बुढ़िया आइ गई ना, हमका बहुत मारे सा, ता गिलसिया चम्मचवा यहीं फेंके ही, अपन उठाए ले जाओ। ठीक बा।